जय राम भैया, नमस्कार। सत्यम के ब्लॉग में आप सबको स्वागत है। हम आप सबके छोट भाई रमेश वर्मा। तो हमार सबके मतलब कॉमेडी शूटिंग होए चलता है। ये क्या हो? ये चोर दिखाता है। नहीं, ढंग बोला करा। जैसे हम तो कहीं बैंक लूटे जाता है यार, इसे पहने हैं। वह मुँह ना चिन्ह पाए। ना चिन्ह पाया। हाँ, का का बोले, हमका हिसाब दे सब। का हिसाब दी? सत्यम के ब्लॉग में स्वागत है उधर। चला। तनिको पहिया तो नाचे लागत नहीं ये। ये गाना बंद करा कैमरामैन, गाना यार, हमारा जानता है यार, कमजोरी है यार, गाना ना बजाओ करा। हाँ, तो हमारे प्यारे प्यारे भाइयों एवं बहनों, आप सबका हमारे तहे दिल से, हमारे मतलब सत्यम के ब्लॉग में तहे दिल से स्वागत है। तो भैया, हम सब कॉमेडी दूसरा पार्ट के लिए तैयार हो चुका है, शूट करे चलते ही। तो हमका थोड़ा काहे ना आप सबका ब्लॉग दिखा दीन जाए भाई। भैया, एक गाँव की एक ऐसी भाई, एक हुआ जौन भैया सब बचपन में ऐसे ऐसे सब करे हुइहैं और ऐसे खैंची में पाती बहारे हुइहैं, ऐसे खरौचा ले रहे हुइहैं। फिर गाना बाजत यह कैमरामैन सुधरिया ना, हम फोड़ फाड़ डब तो हम मोबाइल। तेरे जिगर का छल्ला लागेलू कमाल रे, हैं? कहो। का करी हम तो? तनी जाए से पहिले खाला, होठ लाली से रोटी बोर के। चला हटा, हटा, हटा। का रे? हम ना मारे, अब ये मारे यार। कैमरा चलता है। कैमरा चलता है तो कहीं नेता बनता जाता है। कैमरा चलता है, बतावत ही। एक आदमी मजाक ना कर, दिल्ला के चिमटी तो हम दाढ़ी उखाड़ डाऊ, समझे? सही रहे। चला। तो भैया कि जैसे कि कहा जाता है भैया कि ठंडी बहुत है भाई, और दूसरी बात भैया आज कहाँ संडे है? संडे ना, आज ठंडी बहुत है। अच्छा, ठंडी। अरे सारे तोरी चल में उखाड़ता था। तो भैया ठंडी बहुत है, और दूसरी बात भैया दिना छोट होत है, लेकिन अब पता चलता है कि दिना थोड़ थोड़ बड़ी होती है अब। हाँ, बाढ़त ही है थोड़ थोड़। और भैया वीडियो यही थोड़ा कम बन पावता है, जानते हैं बात, ठंडी में सब थोड़ा इधर उधर खेले कूदे में लाग जात समय। और भैया हम आप सब के बीच में ऐसे ऐसे वीडियो लावत रहब। हटे कोई का? अच्छा, जाता हूँ वो गांजा बेचे। गांजा? गाजर। गांजा वो कहा था तो गांजा तोका सुनाता है। तो भैया जानता है, तो हम सब पाती बहारे निकल ले ही। एकई माँ का हम देवर लागी, भैया सही में लागी। एकई माँ का देवर हम लागी। इहो आहे लौंडा हमार भतीजा, एकई अम्मा का हमार करे के मन, ऊ गरियावे के मन कहत, मतलब गरियावे के। मतलब भौजी है तो गरियाओ भैया यार। तो भैया जानता है, आप सब भैया ऐसे निकल हुआँ से। इतनी जोर जिन चल रहा। तो भैया हम आप सबके बीच में अपने अवधी भाषा देहाती कॉमेडी ऐसे वीडियो लावत रहबे और आप सब अपने भैया सपोर्ट करा। भैया बहुत लोग सब कहते हैं अखिलेश भाई का चैनल है, बहुत चैनल बना ले है। भैया सब वीडियो ना डालता है तो का करी बाबू हरे। हाँ चाचा, अब भौजी तुहिन बतावा, हमारा एक चैनल अखिलेश कॉमेडी शो है, एक अखिलेश ब्लॉग कॉमेडी है, एक हमारे बहनों का चैनल है। का बाबे? सत्यम के ब्लॉग एती दे रही है। सत्यम के ब्लॉग है। तो बताओ भैया, अब सब केहू कहते हैं बहुत, अब सब डालते हैं यहाँ वीडियो, का कीन जाए भाई। तो बस भाई, इसे सबको सपोर्ट करा और अपने भाषा का आगे बढ़ावा दबाई के, समझा? और दो चैनल ऐसे हैं भैया, जो थोड़ा डांस वांस से नहीं ले लेते हैं, गाना वाना का वीडियो शूट करते हैं। अरे तो कहीं दिन चला जाए ना तो कहा, "मारब हम गिराई के।" ताने के साइकिल ले गया हुआँ खड़ी के यहाँ। तो भैया चलते हैं वीडियो शूट करे और आगे देखा ब्लॉग, अब सब बना रहा, आगे जैसे हो शूट करे चलते हैं, ठीक है। कैमरामैन का लखा था हमारा। ए काने में बताई भैया। हाँ। ए, अब भाई तुम्हारी अँखिया फोड़ देते हैं। का बा? यूं करके देख ले तनी से। ज्यादा ना बना करा, तू समझे ना, तू सबने बहुत ज्यादा बनता है बिरजू, यहाँ होश में रहा करा। बताओ दिया। हाँ पपिया बोल। ए बिरजू तिरजू हमका पाती ना भरे देन है। काहे रे ते इतना पतिया का ना भरे देते हैं? अरे हम तो भरे करान, हम कहाँ से भरित? जब भी जहाँ बहारत है तो वहीं जाते हैं, अपन अलग अलग बहारा करा, समझे? आज बनावत है, चल रे, चल। बहुत ज्यादा क्यों ना मना करा, इनका एक आदमी मिले तोड़े के। हाथ है। हाँ, हाँ, हटा लेते ही। चला मेरे बस मारे आपकी गिराए की। हाँ, अब अपने अम्मा को समझा देबे, हमसे मिल रही है, वो कान क्या संदेश दे रही। कहो काने में बताई, तोका मना करे पतिया बहारे के ना, लकड़ी के तोड़े तू। काहे बहारे हमरे बगिये में हो? ये जानत है, लागत हम इन्हीं बगिये के है। तोहरे बगिये के आई? केकरे के है? तोहरे दादा जौन हा, उनके पेड़े के आई पाती। तोका मना कर रहे कि ना मना कर रहे हम? अरे। हमरे दादा हमरे घरे के ना होए? घरे कहाँ, तो उनका अलग अलग के है, हाँ? अलग ना है ना, उनका बनवत खियावथिन माई हमरे। चला जा ना भाई, हम कहू जने भाई मार खाइए भाई, अब जहाँ भाई जा। सबके गिराए के मारब। ए, का बारे? हम मार, मार दे, मार। अरे यार, हमका ना है। हाँ। इनका ये ज्यादा बनती हैं। हमको कहाँ बात है यार? हाँ, इनका, इनका, इनका। बहुत। ये चला जाए ऐसा। नहीं, भाग, भागा तक नहीं, भाग, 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 भाग। हमका मारता है? भाग, ये भाग। ये चला जाए, लकड़ी तोड़ब। कल नहीं बगिया में लकड़ी टूटे। हाँ, भाग, ये निकल। मिलबे कल। निकल, निकल, निकल। देखब। निकल, निकल, ये से निकल। भाई देख ले, खड़ा तो वही। मालूम। देखे डाल न दे, अखियाँ खरौचुआ हमरे यार तू। चला। बहुत ज्यादा बनत रहे, पाए हैं मल्लू राम। हाँ, हरामखोर बहुत। ये हमेशा चिड़चिड़ा बा यार ये। और तू कहाँ हमका मारे लाग रहा है? अरे यार, अब लगते न देखत है, ये तो यार प्लास्टिक बोरिया बाढ़त है यार मारे पे। मुँह मार कर समझ में ना आवत यार फिर। ये बगली बगली घेरे है। हाँ, माछी से नौत घेरे हैं। एक ही तो मऊ जड़ देहन मुड़ुआ पे। आ तू सारे नइके लग गिल है या तू देखे बिना या तोरी माँ का पेट पिराए? घसोर दे हमारे नुकरी में बतावा ना खरौचा। खरौचा निकुरी में घसोर दे। चला निकला।